रोज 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 रिसियाते रहत हैं। आज हम एक काम का बाकी ना रखब, सब कहे तू ई नाई करथू, तू ऊ नाई करथू, तू ऊ नाई करथू, सारा दिन खाई लेथू, परी रहथू। आज देखो, आज देखो, सब कई के धई के तब आज हम तो सांस लेबै। भौजी, ओ भौजी। हाँ। कहाँ जात हो इतना सज धज के? कहाँ जाइत है? एक जने हमार मर्द है ना, तोहर भैया, वह का कहत है? कहत है कि तू सारा दिन खाई लेत हो, तो टांग उठाए परी रहत हो। अरे भौजी, बड़ी लल्लनटाप लागत हो। तो मैंने नजरिया उजरिया ना बता दी था, हाँ। कहाँ आई हो अकेले लाही के खेत में हो? भौजी, सुनो भौजी, कहाँ जात ही भागी? भौजी, कहाँ लाहे म घुसी जात ही हो? जानो ना है बहिनी। हाँ। अस है। हाँ। तोहार भैया हमें रोज बोली मारत हैं। हाँ। हम बैठी थे बताई थे। आज हम बहुत अपनी अच्छा भौजी। हमें रोज का कहत हैं? जाने ना का कहत हैं? हमरे घर का लीला तू सुनिहो। का तू बेहाल भौजी? होइ जइहो। हाँ। हमें कहत हैं तोहार भैया, हाँ। कहत हैं तू खाए लियो, तका झउआ भर लाली लगाए लियो, काजल लगाए लियो, झउआ भर हमार सब निहारत हैं। और अच्छा। पेट निहारत हैं हो। हाँ? अरे और हमार पेट निहारत है, कहत है, "तू अतरा, अतरा खाए लेती झउआ भर, तक वल्ली रहत हूँ, सारा दिन पसरी रहत हूँ।" अरे भौजी, भैया ऐसे कहत हैं? ऐसे ही कहत है बहिनी। अतना नीक भौजी हैं। हमें कहत है, "तू खाए लेती, सारा दिन लाली लगा लेती, झउआ भर परी रहती, तोरा कौन काम धंधा है?" हाय भौजी, बड़ी नीक लागत हो, ऐसे भैया काहे कहत हैं? तोसे? और लेकिन तो आज हमहू सोच लिहन है, आज हमहू सोच लिहन है कि आज हम काम कई कई देखाइब। सब घरे काम धंधा कयान है। हाँ। और जाए तो आज जतरा लाही है। हाँ। सब तुमसे कही था, सब हम यहाँ कुल काट बहाए तब दम लेब हम। आज जाए था ई पूरा लाही जतरा यहाँ देख लो, इसे देख लो, तुमको देखाई था। जतरा लाही है, सब काट कहे तब हम जाब। अरे भाभी, अब गुस्साओ ना। अरे भौजी, रुको, रुको, कहाँ जाती हो? ना गुस्साओ, भैया आवत हुइहैं मनावे। रुक जाओ भौजी। हाँ, सब काट के तब दम लेब हम। ये हमें कहिहैं कि तू ई नाई करथू, तू ऊ नाई करथू, तू ऊ नाई करथू। आज सब काट के दम तब हम लेब। अरे भौजी, तू तो डांसो बहुत, नाचो बहुत नीक लेथिउ। ई आज हमरे हैं, कहाँ गई ही, आज देखात ना आई ही। ई घरो वरा हम गए हैं देखेन पूरा घरा, ई देखात ना आई, कहाँ गई भैया? ई खेतवा दम तो ना आई ही कहूँ। अरे हम बहुत हेरन दूर दूर तक मिली, कहूँ मिली ना आई हमें भैया। का बताई हाल, कहाँ चली गए बाप हमरे। आज दादा चाहो पानी नहीं पिए मिला। ई कहाँ गए? ई हियाँ का करथू बाप? ई हियाँ का करे आई है? तू कहाँ आयो है? ई देखा है तू का पहले करथू बताओ, तू आयो कहाँ है? हम ना आए, हम ई आए देखे कहाँ है आई होती यहाँ। जब तू हमार पेट निहारत हो, तू हमार लाली निहारत हो, काजर निहारत हो, कहत हो, लियो तू खाए लेथू, परी रहत हो, लाली लगा लेथू, झउआ भर लगा लेथू। त तू आज काहे हेरत हो हमें? अरे तो घरा पहुँचन तो देखेन, तू का रहबे नहीं कियो, तो हम कन जाई देखे कहाँ ही। तो हियाँ का करे आए खेतवा में यहाँ? कहाँ आवा जात है? ई लहवा काटे आए है? तब का करे आए हैं? अरे बाप मेरे, हमें मिठाई देवे हो, हे प्रभु हो, हम मिट जाबे। तू ही कहे रहो, तू ही कहे रहो। बाप हमार, अरे लहवा हम काटे ना आए कहने बच्चा फिर। तब का कहे? अभी लहवा हमार फुलाता ही, ई लहवा काट देबे तो का होई? तू का कहे? हम कहना कि तू खेत का काम करो, चलो। तू कहो कि तोहन तू लाली काजल लगाए सारा दिन टांग उठाए परी रहत हो। टांग पसारे परी रहत हो। तो ये बताई दो कि तब हम आज परन कर लेना कि आज हम सारा काट के तब जाब। नाई, नाई बाप, हे बप्पा, चलो घरे तू, ना काटो पीटो। दादा, ई लहवा कच्चे ऐसा सत्यानाश ना करो बच्चा। तब कब काटा जात है? ई जब पाक जाई तब काटा जाई कि फिर कच्चा काटी हो तू? अब एमे फुलवे है, एकर बतिया झरत है अभी। यहाँ तू काटे आए भाई? तब कौने समझ आओ तो भैया, इनका पगलक समझाओ। ये आई है लहवा कच्चे का है, अभी फुलाते हैं। लहवा बताओ हाल। जाओ पगला, तुझसे तंग होइ गए हम। तब तू कहे, हमें काहे कहिया, काहे दिन भर दिन भर बोलो? हाँ? अरे दादा, तो हम कहना कि काटे के हाँ। काहे दिन भर दिन काटे के है ना भैया। काहे दिन भर दिन झगड़ा करते? अच्छा, झगड़ा ना करबे। झगड़ा करबे। अब ना करबे, अब ना करबे। ना करबे, ना करबे, ना करबे, ना करबे, ना करबे। करी तो ना करी तो जाई। ना करबे, ना झगड़ा करबे अब। तू काहे कहत रहे हो माँ? तो काहे मरिहे लड़की का पे? हाथ रहे? तो हमें मरिहे? तब का करब ये? तू मरनी है? तू का करब? मरनी हो? इज्जत बहुत की हम। जतना इज्जत करो, उतना मनई बौराए जात अच्छा, चलो घरे चलो, चलो। अब रिसियाओ ना, चलो भाई, चलो घर का, चलो, उठो। कहूँ ना जा। उठो, चलो, माँ बाबू, चलो। चलो, अब हाथ जोड़ से, गलती होइगा हमसे, अब ना कहब तुका, चलो। ऐसा तू लाली काजर निहरियो, हमार पेट निहरियो, जो वो बार खा लेती, अतरा खा लेती, वतरा खा लेती, परी रहत ही। अच्छा, चलो, चलो। ये लहवा ना काटियो फिर, ये नुकसान होई जाए बच्चा। हम का जानी कि भाई नहीं काटा जात है। ये लहवा काटे तो आई रहा। अरे लहवा ना तो बाबू काम कौन करी बताओ? अरे घर के काम धंधा करो, का हम तो कहना लहवा काटे के हैं। हरियरा के वहाँ कोई घास बिछा लो, गोहूँ में यहाँ जो है, गोहूँ हुला है। आज हम जाबे ना करब। नहीं, नहीं, चलो, चलो, रिसियाओ ना। तुम्हार लाली काजर निहरियो, तुम्हार खाब पियब निहरियो, हम जाबे ना करब आज। नहीं, रिसियाओ ना। चलो, अब हम चलो, जो आज संधि चौका बर्तन हम कइ लेबे। आज से कहियो तो ना। हम ना कहबे, ना कहबे। लाली काजर तो ना निहरियो? ना कहबे, ना कहबे, चलो। पेट तो ना निहरियो? नहीं, नहीं, ना निहरबे। तू तो मार लागत है, मार बैठी हो। ये जब देखो तो हमार सब निहरी है, हमें निहरी, हम ना जाबे, चलो। अच्छा, अच्छा। कोई मिली हमें नहीं, तकरे साथ हम चली जाबे। आओ चली, आओ चली, आओ चली। आओ बच्चा। अरे बाप, ये तो कोई नहीं मिली। अरे बाप रे बाप, अरे बाप रे बाप, अरे बाप रे बाप, चली गए भैया। बहुत बेकार मेहरारू पाई गए, बहुत लड़त है, बहुत झगड़ा करते भैया। हम लोग जान चली भैया।